जुआ चिलर भारिया वही में है। स्कूल जाए पहिले पहिले बार झराई लिन करे रोज नहीं कनपटिया उबाई। अम्मा, मैडम कहिन कि स्कूल के फीस भर दिया, रोज रोज कही तो फीस हमका देतू नहीं ना। कहाँ से दे दे? बाप तुम्हारा दिया है तो बहन तो दे दिया भाई, बापे का खर्चा नहीं पूरा हुआ था। आवे तो देखा अब इनसे मांगी था फीस। ला रोटी वोटी बन गया, दिया जाई दुकान पे यहाँ। आए गयो? हाँ, आए गया ना। ला हमका खाना निकाल के दे दियो। स्कूल का फीस को दई, हैं? लौंडिया का फीस अत्ते दिन से मांगा जात, दई दिया, दई दिया, तुम्हारा खर्चा नहीं पूरा हुआ, का जानी का जानी करा करा थो। दुकान सुकान करे जब कोनो फायदा नहीं है तो दूसरा धंधा कर लियो। अच्छा ठीक है, चकचका ना दई था फीस। दुकान में यहाँ सौदा उदा भरावे के रहा तो खर्चा ज्यादा रहा। चल बिटिया हो चल, हम वैसे स्कूल है तोहका छोड़ी दे या वैसे जौना फीस फास भर दे तोहका। पापा, हमका चिज्जी देवाई दिया। हाँ चल, तोहका चिज्जी उज्जी देवाई दिया बे, चल छोड़ के स्कूल तक खाना वाना खाई ले। चली पंचे निखरी गए, हम चली काम धंधा कई लई चले। दीदी हो, ए दीदी। का आया छोटका? ए दीदी, दुआरे साड़ी वाला आवा, चलो लई लई चले, सब जनी लेती हैं। पड़ाइन होरी सब जनी, काकी होरी सब जनी, बढ़िया बढ़िया साड़ी आई सस्ते दामन में। अच्छा, चला तई देखी चला भला। साड़ी तो बड़ी नीकी नीकी आई, का का दाम लगाए भैया? अरे लई लिया भौजी, जौन अपन पसंद करिया सही रेट लगाई दिया भाई। आवा भौजी होरी, आवा, आवा, हमारी साड़ी हर माल सस्ती मा, सस्ती मा, ऐसे सस्ती साड़ी कहूँ ना पाई है, आ ऐसे अच्छी साड़ी कहूँ ना पाई है। देखे दीदी, कत्ती बढ़िया बढ़िया साड़ी आई। ए दीदी, हर कईवा नीकी लागत तुम्हरे ऊपर, बहुत जची। एक तुम पहिर तो दूसर ये ले ले जोड़ा मिलके। अरे लई लिया मटका देवी, तुम्हरे ऊपर बढ़िया जची है। लई लिया बहन जी, लई लिया भौजी होरी, बहुत अच्छी साड़ी, हरी हरी, देखो गुलाबा गुलाबा, बढ़िया गुलाबा गुलाबा जौन है किनारी बनी है, जौन है कलर है बढ़िया, जौन है बॉर्डर वार्डर बढ़िया। का दाम कहा भैया हर कईवा? अरे भौजी, सही रेट लगाई दिया भाई, 1200 का रेट है। नीक तो लागत तुम्हरे ऊपर, नीक लागी, लई ले दीदी। आ हम लई ले गुलाबी वाली, हमका तो गुलाबी ज्यादा पसंद आवत है। ए छोटकी, ए छोटकी, नीक तो लागत है, लेकिन हमें लगे पैसा वैसा है नहीं। एक काम कर, तू ले ले। अरे जा दीदी, बड़काऊ खोले हैं बढ़िया दुकान, अतनी बड़ी, अब कहते हमरे लगे पैसा नहीं ना। तुमका तो सब चीज पहिरे वाढ़े चाहिए, नीक नीक लिए का चाहिए। हमरे हियाँ तो द्याखो, कमात छोटकऊ, ब्याज दिल्ली से हर महीना अकाउंट में लगाई द्यात है। जौन मन हुए जौन खरीदित पहिरित है। आ तुम्हें हियाँ तो बड़कऊ घरहिन में रहत, उनका तो चार पैसा हाथे रखइन का चाहिए। बात तो तुम ठीक है कहतू बहिनी, लेकिन नहीं रखती, उन्हीं के खर्चा नहीं पूरा होत, दुकान का सौदा नहीं पूरा होत। अच्छा एक काम करो दीदी, गुलाबी वाली हम ले ले, हरकई वाली तुम ले ले, हम पैसा दिए दे, बाद में हमका दे दियो। हाँ चलो ठीक है बहिनी, दे दिए तो दोनों ले लीन जाए फिर। पैसन करवा बझड़ती का करी, हमार मनसेधू द्याते नहीं, लेकिन आज हम कहबे जरूर। तो ले रहे बहिनी, नहीं फिर हम ले ले। नहीं, नहीं, रहे दियो बहिनी, गुलाबी हरियर वाली हम ले आवे, बाकी जौन बची है, ओइमा से छांटी लियो। अच्छा ठीक है, बोहनी करावत जाओ भाई, जल्दी जल्दी। पैसा लेके आवत है भैया, बैठे रहा। कहाँ गई रे? खाना निखारी दे छोड़ियन बिटिया का। ठीक आया, साड़ी खरीदे का आ रही है? हाँ, हाँ, साड़ी खरीदेन। छोटका से पैसा मांग के उधारी खरीदेन। मर जाओ कि 1 रुपया हमरे हाथ में 400-500 का उधार दीन करब, दूसरे से पैसा हमका मांगे का परब। शर्म नहीं आवत है? छोटका उनके मनसेधू देखा कमाती हर महीना पैसा बैंक अकाउंट में लगावत दिल्ली से, लेकिन तुम आ तुम्हार दुकान का बताई, जब पैसा मांगो जब दुकान ना सौदा भरावे, दुकान ना सौदा भरावे, तुम्हारे कबो दुकान में सौदा ही नहीं रहत। जैसे का जानी का कमात है कि मेहरिया के हाथे में यहाँ चार पैसा धर दिन करे, कुछ खरीदे के हुआ तो दूसरे से मांगे के परत है। मांग ली है ना, तो दई दिया बा, संझक दुकान से लौटी के अउबे तो लई ली, दई दी छोटका का यहाँ। तो काहे यही बीच के करम करब कि हमका दूसरे से मांगे के परे हाथ फैलाए के, हैं? हमका पहिले हमसे एडवांस काहे नहीं देतू आखिर पैसा? सबके मेहरियन के टोला मोहल्ला के हाथन में पैसा रहत, खाली हमरे छोड़े। कुछ बिकाए आप तक की मर जाल हम लई लई। हम नहीं जानी था, हमारा एक ठे बैंक अकाउंट खाता खोलवा, आ हमारे बैंक में यहाँ जमा करो। हम निखरवा निखरवा अपने मन मर्जी से कुछ आई बिकाए तो ले आवे। तुमसे ना हाथ फैलाउबे ना छोटका मंझिला, उनसे कहू से हाथ फैलावे जरूरत है हमका। सब जनी पैसन का रोब झड़ती हैं, हम वही में यहाँ गरीबिनी बनी रही था। अच्छा चल, यह बात है तो एक काम करना, दूसर बैंक अकाउंट का कौन जरूरत है? हमार खाता है, चलो वही में जौन है ज्वाइंट खाता करवाई दई, अपन जौन है आधार कार्ड से निकरवाई लीन कर, नहीं एटीएम बना है वही एटीएम से निकरवाई लीन कर, ठीक है? जब खरीदे खून करे तो, लेकिन संभार के पैसा वैसा उड़ाइस, बिना मतलब का ना उड़ाइस, काहे कि हमका दुकान में हर महीना सौदा माल भरावे के परत है। हाँ तो ठीक है, चला ये लगे बैंक अकाउंट में पहले अकाउंट हमार खाता जौन है ज्वाइंट करवा, चला वही की बाजी रोटी खाना दिया। चलो अच्छा चलो, तैका पैसा पैसा पैसा, चल। बहुत रुआब झड़ती रही ना छोटका, खाली एक बार बैंक अकाउंट में ज्वाइंट खाता करवाए, फिर निखरवाए निखरवाए, फिर इनका दिखाई कि पैसन का रुआब झड़ती रही, फिर इनका दिखाई कि हमहू कौनो चीज से कम नहीं लगा। चल आए जा जल्दी जल्दी अब। हो सास झगड़ा ना मचाव, चाहे अलग कई देना, चाहे अलग कई देना, चाहे अलग कई देना। सास झगड़ा ना मचाव, चाहे अलग कई देना। अरे ना चाही हमें हंडा पराते, ना चाही हमें बर्तन हो, ना चाही हमें हंडा बटुआ, ना चाही हमरे बर्तन हो। अरे हमरे नैहर के कुकरवा हमरी वारी कई देना, हमरे नैहर के कढ़ैया हमरी वारी कई देना, हमरी वारी कई देना, हमरी वारी कई देना। सास झगड़ा ना मचाव, चाहे अलगे कई देना। ला पतोहिया, बनि गा हुआ तो ला खाई खाना। अरे रहि जा सासू अम्मा, मारी एतना भुखाई गई, रोटी तो बनाई ली। अरे छोटका हो। अरे दीदी तुम आवा, बैठा आए। अउ बता पतोहिया, निकी तरह है? अरे हाँ काकी, हम तो निकी तरह हैं, तुम बता ठीक हो? हाँ, यहै गठिया बाई वाई धरे रहत है, पिरावा करती। हाँ बता है ये काकी, बुढ़ापी ब्याह ये सब लागे रहत है, उमिर होई चली। हे छोटका, हमरे साथे मार्केट चली, हाँ? हाँ चलबे, काहे ना, बताओ दीदी का लावे का है? हे छोटका, बैंक अकाउंट में यहाँ अपन ज्वाइंट खाता करवाई दीन अब। हाँ बड़काऊ, तो अब काली जब कहे ना कि हमरे हाथ में 1 रुपया नहीं धरतू, तब सारा खाता जौन है अपना हमारो नाम जोड़वाई दीन। अब हमहू आधार कार्ड से पैसा वैसा निकरवाई के अब हमहू जौन मर्जी हुआ जौन लई सके, अब कहू से हाथ फैलावे के बात नहीं। खैर हम तो आने तुम्हें लगे रुपया दिए, यह कहे आने कि मैं साथे चले आज बजारे, हमका ना अच्छी सी अच्छी साड़ी कपड़ा देवाई दियो चले। वह जौन काल 1200 के साड़ी खरीदे ना, उ तो नॉर्मल घर मा पहिरे खातिन। अब हम बियाहे खातिन खरीदबे। हाँ, हमरे बहिनी खिया बारात है, तो जाए का है बढ़िया एकदम झमकौआ साड़ी खरीदवाओ। अरे बढ़िया कम दाम में यहाँ बढ़िया साड़ी देवाई दिया दीदी, तुम चलो तो मैं साथे चले। अच्छा तुमका हम देवाई दिया बढ़िया, हमार परसंग देखे तुमका कत्ता परसंग आई। अरे कम दाम के जरूरत है नहीं, पैसा कमी नहीं। चलो तुम जल्दी से बनाई लियो खाना, फिर चलो चली। हाँ लियो पैसा लइ लियो काल्हि वाले। का है ना छोटकी, पैसवा तो दे देत लेकिन हमरे लगे छुट्टा नहीं ना। गड्डी आए पूरी हजार हजार, 2-2 हजार नोटन के। तो एक काम करिस ना, मार्केट चलिस, तो हुआँ जब छुट्टा होई जाए तो हुआँ दे दिया भाई। ठीक है दीदी, हुआँ दे दिया मार्केट में। हाँ। एक अच्छी सलाह दई पतोहिया, ज्यादा फिजूल खर्ची ना करियो। मानित कि अब जौन है कि मनसेधू बैंक अकाउंट में ज्वाइंट खाता करवाई दिहनी है, लेकिन थोड़ा सोच समझ के चले, लड़का बच्चा तुम्हरे हैं। अरे काकी, तुम्हार जमाना गए, हमार सबके पहिरे ओढ़े के जमाना है अब। अच्छा हम चलित है, आ जौन है जल्दी रोटी वोटी बना के आओ, फिर चला जाए मार्केट। अच्छा दीदी ठीक है, हम आइत है। पतोहिया जाती तो है मार्केट, हिसाब से पैसा वैसा खर्चा करवाइस, दूसरे के पैसा ऐसे खर्चा करो ठीक नहीं ना। एक आधी साड़ी धोती लेवाई दीस। अरे सासू अम्मा, हम समझित है, अब नवा नवा अकाउंट में यहाँ जौन है ज्वाइंट अकाउंट खाता मिला है, तब उड़ावे का शौक चढ़ी है दीदी का। ठीक है अम्मा, रोटी वोटी हम खवाई दे तुमका, फिर हम जाई मार्केट करी आई जाए। तो कहो बहन जी, कैसी साड़ी दिखाई फिरी? हे चाचा, थोड़ा दिखा दिया मीडियम साइज अपन जौन है, ज्यादा महंगी ना हुए के चाहिए, आ मीडियम में दिखाओ। कहे दीदी, ठीक रही ना? अरे नहीं चाचा, पैसन के टेंशन नहीं ना, दिखाई दिया बढ़िया, 4-5 हजार वाली, 6 हजार वाली, 10 हजार वाली, जौन तुम्हें पास हुए, सबसे महंगी से महंगी, पैसन के कमी नहीं ना। अरे हमका का बहन जी, पैसा चाहे तुम 20,000 लगा तो 20,000 वाली मिल जाई। अबे देखा बहन जी, हम निकाल के दई थे। अरे दीदी, इतनी महंगी साड़ी का करी हम? काहे? का तुम समझे रहा हमरे पास रुपया है खाली? पैसन करवा बझड़तू रही वही दिन हमसे। आज देखे हमका कतने वाली साड़ी खरीदी था। का करे हमका पैसन के रुआब झाड़ी रही हो। तो एक काम करो ना चाचा, जौन वैसी पाछे वाली डमी पे यहाँ लागी है, वह वाली दिखाई दियो। कतने का है वह साड़ी, वह अच्छी लागी रही। हाँ, वह नीक लागी रही, जौन मेरी वह डमी पहिने खड़ी है। बहन जी, वह तो 15,000 का है, कहो तो फिर डमी से निखरवाई। अरे चाचा, तुम निखरवाओ, 15 का हुआ चाहे 20 का। हाँ, मैं दीदी के पास रुपया कमी थोड़े है, अब तो बैंक बैलेंस इनके हाथ में है भाई। बस फाइनल करो, वह 15,000 वाली पैक कराई दियो। अच्छा ठीक है, देखा हम पैक कराई थे। ओए रामू, अरे वो जौन डमी पर लागे वह साड़ी पैक कर दिया बहन जी के खातिर। आओ बहन जी, बताओ चाह पानी। अरे चाह पानी का करी हो, बाहर निकल के अबहिन जौन है कि ओमा कॉफी कैफे पर पीबे कॉफी। लागत है मेहरीवा बड़ी पैसा वाली। आज इतनी अच्छी साड़ी ले आवा 15,000 वाली, आज देख के सबको खुश होई जाई। आ छटका के तो आज बोलती बंद होई गया रहा दुकानी पर। आ गया? हाँ, आए गए नी। बताओ हमका पहिले, हमरे मोबाइल पे दोपहर में मैसेज आवा, 15,000 रुपया निकरवाई लिहे आज, हैं? कालिन बैंक अकाउंट में खाता ज्वाइंट करवाएन, आजे से उड़ाउब शुरू। का लइ लिहा भाई 15,000 का? का लइ लीना का? साड़ी लीना 15,000 के, का लीना? 15,000 के साड़ी? दादा रे दादा, हम गलती कर दीना। आज के बाद फालतू में यहाँ पैसा न उड़ाए, बताए दई। अत्ता महंगी साड़ी खरीदे के तुमसे कहिस को रहा? एको बार हमसे पूछे निकरवावे के पहिले पैसा? अबे हमका दुकान में सौदा भरावे के दुनिया भर का, अब 15,000 रुपया खर्चा करके रखी दीन, वह एक साड़ी लाई खाली। अरे तो बहिनी के यहाँ पहिर के जाबै ना, हमारी बहिनी हमारी 5-5, 6-6 हजार से कम नीचे साड़ी नहीं पहिरती, तो अबकी हम 15,000 के ले लीना, कबो तो वैसे नहीं लेते, अबकी हमारे हाथे में रुपया रहे तो ले लीना, तुमसे पूछी तो तुम लिया देते 15,000 वाली साड़ी। अच्छा ठीक, आज तो ले लियो भाई, लेकिन आज के बाद से फालतू बेफुजूली खर्चा हमका ना चाहिए। हाँ, बताए दे, जौन जरूरत के सामान हुए घर के, वह खरीदो। फालतू में यहाँ खरीदैन का रहा तुमका तो 1000, 2000 वाली खरीद लेतू, 15,000 बहुत हुआ थे। पैसा हमका जोड़े का है, घर वर बनवावे का है। अब तुम जौन है उड़ाई भी तो फिर तो पैसा घर बनवावे बच गए। अरे तो का पहिरी ओढ़ी ना, तो कबो पैसा हाथे में नहीं रखत रहे, अब हमें हाथे पैसा आवत हम खर्चो ना करी। हे भगवान, ये मेहरिया से तो हम परेशान होई जाबे। अब बता भला, कालिन बैंक अकाउंट में खाता ज्वाइंट करवाएन, आजे से उड़ाउब शुरू। खाना ले आई? नहीं, रह दिया, तुमहिन भरी लिया, हमरे भूख नहीं ना। हाँ, 15,000 खर्चा होई गए होई, यही खातिन भूख ना होई तुम्हरे काई। लाया, अच्छा भाषण ना सुना। हाँ, ले आओ। पूड़ी आही या सब्जी आही, खा लिया। ई का आय? करैया में सब्जी आ टोकनी में पूड़ी, थरिया बर्तन नहीं का घर में, काहे खाई? यही में खाई लियो, बर्तन वर्तन मांजे के झंझट खत्म। एक पूड़ी उठाओ, आ ये करैया से बोरी बोरी के खाई लियो, को मांजे थरिया लोटिया। हमहू जाई, हाँ? नींद आवत आज पूरे दोपहरी भर पूरे घामे में यहाँ बाजार घूम घूम करेन। अरे यार, थरिया तो दई दे खाए का, बड़ी बेढम मेहरिया है। 15,000 के साड़ी खरीदे ना, नींद ना आई रात भरी हमारे। हाँ, मारिया खुशी के। चला सोए जाई, काल ब्लाउज जिलाउज नपवाए के अपन दई देब। अब की झक्कास झमझमौआ साड़ी पहिर के जाब अपनी बहिनी खिया। हाँ, सबको देखत रह जाई। चला सोए जाई। दीदी हो, ए दीदी, हमका लागत उठी नहीं का, भाई सबेर तो होई का। कहाँ इनके रात भर नींद ना होई, 15,000 का साड़ी, हाँ, मारे खुशी के। हाँ, ना चार मिर्चा दे देती हरियरी, तो सब्जी छौकी देइत, ना तो हमारे पास झोरी बचे ना हरियरी। तवन हमका लागत उठी नहीं, दूसरन के घरे जाए के पड़ी। अरे कहाँ चल रही है छोटका? आइ गई दीदी, हाँ ना तुम्हरे घरे चार ठे मिर्चा हरियर दे देतू होती तो हम जानेन कि उठबे नहीं भाई, तो हम लौटी जाइत रहेन। अरे नाही, उठी गएन ना, आज बहुत लेट नींद आई, 2 बजे के बाद नींद आई। बार बार वही साड़ी पर, बार बार वही साड़ी पर ध्यान जाए, बार बार सोची कसक ब्लाउज सिलाई, कौने डिजाइन का सिलाई त नीकी लगबे। यहाँ सोचत सोचत बज गए 2। हाँ? अरे फुल बाजू सिलाई लिया बढ़िया। हाँ, जौन आजकल फैशन में चली रहे, बढ़िया फ्री पल्लू वाली साड़ी पहिनिया बढ़िया। हाँ, त नीकी लगी हो। चलो ठीक है, वही के साथे मैचिंग की चूड़िया, चप्पल आ जौन है कि सब कान के ई तो खरीदवाई दिए चले आज। चलो, चलो, हमका का पैसा है तुम्हरे लगे भाई, चलो खरीद लिए चले। पैसा दे के पगलाई गई दीदी। अरे चलो, पैसा के कमी नहीं छोटका, तुमहू के लिए कोई तुमहू ले लियो। अरे नहीं, हमका ना चाहिए, चलो तुम्हरे खातिन खरीदवाई दिया। ला अच्छा नाश्ता पानी बना, जाई दुकान पे। हाँ। अच्छा ठीक है, हम बनाई थे नाश्ता पानी, जा ब्रेड ले आ, जा ब्रेड बनाई दे या चाह बनाई दे। हमहू चली ठैया से। मंगिया, मंगिया लगाई देवा पतोहिया, कई दिन से जौन है लगाए में झूरी बारा। हाँ सासू अम्मा लगाई दे रहन हम। छोटका हो, ए छोटका। अरे दीदी आई गए। अरे चलिहा ना का छोटका मार्केट, हम तो तुमसे पहिरवा का ना काम धंधा कर लिया तो खरीदवाई दिया चले। ए छोटका, हम सोचे ना कि जौन है कि बैंक अकाउंट में पैसा है, आ चलो ना 1-1.5 लाख का हार ले ले, हार। हाँ, सोने के यार, बियाह में तुमका छोट का मंगलसूत्र मिला रहा है, सोची हार ले ले तो यह पहिर के चलबे फिर अपने मौसी खिया जाबे। पतोहिया एक बात कही, बुरा ना माने, अतना अतना पैसा जौन है खर्चा कर रही तो अपने मनसेधू के लइके जावा करू, चाहे हार खरीदो चाहे जौन खरीदो, नीक नहीं लागत। कौनो आरोप हमारी पतोहिया के ऊपर लागी जाई कि यह खरीदवावत रही। हाँ, यह बात तो सही दीदी, कपड़ा लत्ता के बात अलग रही, खरीदवा दी ना, लेकिन सोने चांदी का सामान तो जौन है बड़काऊ के लइके जाओ ना, इनके साथे खरीदवाओ। अरे छोटका, ई सोने चांदी 1-1.5 लाख के बात कौनो बड़ी बात थोड़ा रहे हैं। चलो तुम, वो कुछ ना कही है। नाई, नाई, बड़का हमार पतोहिया ना जाई, फालतू में हमका लड़ाई भिड़ाई नीक नहीं लागत। चलो ना पतोहिया, बूढ़ा तो काम लाई ना पउबे, जइके पास पैसा रहत है ना, तो मनई सब कुछ खरीदे जानत है। जाई, जाई, हम सब कुछ ले अउबे, सैंडल, कपड़ा, लत्ता, हार, सब कुछ ले अउबे सोनारी के दुकान से। लाए के आई तब देखाई था तुमका। हाँ, जा पतोहिया, आज गुस्सा होइ जाबे तो होइ जाइए, तो होइ जाइए, लेकिन काल का कम से कम बड़ी दुश्मनी तो न रही। बड़ी आई, जैसे लागत इनके पतोहिया ना खरीदवाई तो हम खरीदी ना पउबे। जाई दौड़ा तो जाई तो हम। एक बात बताई दे पतोहिया, ज्यादा उठक बैठक ना करिस, काल का अबे कौनो आरोप लगाई दिहैं, कहीं से पैसा खर्चा करवाई दिहिस। हाँ, अबे साड़ी लुका तना महंगी लावे कौन जरूरत रही काली? अरे सासू अम्मा, परेशान ना हो, हम ना जाबे। अच्छा, हमका काल बोलाए ना तो हम चली गए ना, सोने चांदी के सामान हम खुदे ना खरीदबे, हमका का परी है, छोटी मोटी सामान के बात अलग रही। पैसा चुलबुलान है दीदी का। का करे कहिहैं, खुदे भोगिहैं। अत्ता थोड़े उड़ावे के चाहिए, अपने मनसवा से पूछ के साथे मिले काम करे के चाहिए, हार वार खरीदे कहिहैं, अकेले थोड़े करे के चाहिए, बीत के बड़ी बड़ी सामान है। कौनो बात होइ जाए, चोरी चकारी होइ जाए। बूढ़ा का सोचिन है खरीद न पइहैं अकेले कौनो चीज, आज जाई तो उनका देखाई चले। पैसा रहा तो मनई का ना कर लिए। आज सोने का हार लइके आए ना, जल्दी जल्दी चली देखाई चला छोटका उनका। जाए सासू अम्मा, हम घास काटी लई जाए। हाँ, जाती नहीं ना, हम घर रखउबे, जा काटी ला जाए। छोटका हो, ओ छोटका, कहाँ के गयो? लागत आए नहीं खरीदारी करके। ए बूढ़ा, ए छोटका, देखो कत्ता बढ़िया सोने का हार खरीद के लइके आन, कत्ता बढ़िया डिजाइन का। हाँ ठीक है पतोहिया, ठीक है, अपने मनसेधू कहिया देखाई दी शाम का। डिजाइन तो बहुत बढ़िया लाई दीदी खरीद के। अरे तो आवा तो करे 1.5-2 लाख का हार। आई रहे बड़ी रुआब झाड़े। पैसन के गुमान हमका दिखावे चले रहे। अब आज आँखी खुली गई हुई है, देख के आँखी फटी का फटी रह गई। अच्छा चलो चली तो काकी, हमका लाव देखाई दई जाए तुमहू पंचन का। अब पहिर के जाबे जौने दिन नेवता है। हाँ, हाँ, पतोहिया बढ़िया तो है। देखे सासू अम्मा कत्ता पैसा उड़ावती है। जब बड़कौना संझा के इनका चिल्लाई ना, कुटबो करी, जौन बिना पूछे इतना महंगा ले आई। वैसे बड़ा अच्छा सेट लाए ना डिजाइन देख के। आज छोटका के बूढ़ा की आँखी फटी का फटी रह गई। बहुत पैसन के रुआब झड़ते रही। पहिर के जाबे बढ़िया अपनी बहिनी खिया, सब देखत रह गई है। सोचिहैं अब वीआईपी बनी गई भाई। नहीं तो हरदम वहाँ लोकल सोकल लपियाटी के जाइत रहन। का कर रही रे, कहाँ गई आज? तोहिका हम आज अच्छे से कुटाई कर दई। का होइगा? का होइगा? ई बात बता हमका, ई 2 लाख रुपया निखरवाई के का करे हरे? मैसेज तुरंत हमका आएगा, तुरंत आए दुकान से भाग के। काल तो 15,000 के साड़ी ली, आज का करे? पहले ई बता, सारा बैंक अकाउंट खाली कर दी है। अरे गुस्सात का है, कौनो चीज इन्वेस्ट करें तो अपने घरहिन का आई है, कौनो हुआ ई देखा सोने का हार लइके आए ना बियाहे पहिरे खातिर। देखो कितना बढ़िया हार है। अरे त अत्ता महंगा सामान खरीदे खातिर हमसे पूछे जांचे के मतलब है तोहिका? काल का समझाना तोहिका, का समझाना तोहिका काली? कि साड़ी फाड़ी नहीं खरीदे, इतनी महंगे महंगे सामान खरीदे से पहले एक बार पूछ ली हमका। बता ना, ना दुकान में माल भरावे के हमका है, तब बहिना तो यार 2 लाख रुपया निकरवाई ली है, हैं? बता, बता पहले पीटी यही मंगाइस तोहिका। ए सासू अम्मा, चलो जैसे कहूँ लड़ाई हुआ था बड़का खिया। अरे तो का होई गवा, अपने घरन खातिर तो लाए ना। अब अम्मा शौक रही, मैं बियाह में नहीं दिया रहा हार वार, तब खरीद ली ना। अरे अम्मा, अरे, अरे, हाँ, तो तोहिका हम आज सुधियाइन दई पहिले। ए ना मारो, अच्छा बिना पूछे कौनो काम ना करवे, ना मारो, ना मारो। जब तोहिका हम मना करे ना, तो काहे तो पैसा निकरवाए हैं? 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 काहे निकरवाए? पहिले हमका ई बात का जवाब दे। अरे बड़काऊ, रहाई दे, ना मारो, ना मारो दीदी, गलती तो करबे भाई, ना मारो। अरे रहाई दे रे बड़कौना, रहाई दे। बचाई लियो काकी, बचाई लियो हमका। हम तो तुमका बचक देखावे खातिर अत्ता महंगा महंगा हार खरीद लीन, अत्ती महंगे महंगे साड़ी खरीद लीन, हमका बचाई लियो। खावे खातिन खरीदिस रहा, देखावे खातिन, आपन घर बर्बाद होई रहा, ई नहीं एका पता है। जतनिया पैसा रहा, जतिया पैसा कुल उड़ाई डारिस। अब बता हम का करी, कैसे माल पानी भराई दुकान में, कैसे घर का खर्चा चलाई, हैं? मोटका, तुम भाग लियो, अभी घर से निकल लियो, तुम्हारी घर में कौनो जगह नहीं ना। अरे नहीं, घर से ना भगाओ, कहाँ का जाबे हम? ए काकी, मिना कर लियो। अरे का या करत हरिया? ना मारो, हमका बचा लियो काकी। हरिया ना मार भैया, काहे मारा था? बता तो सुधरिया कि ना सुधरिया, बता। ना मारो, सुधर जा, बचा लियो, छोटका बचा लियो काकी। हमका छोड़ दिए बड़का, छोड़ दिए चुप्पे। छोड़ा लियो काकी, हमका छोड़ा लियो, नहीं मार डारी, छोड़ा लियो। छोड़ दे रे बड़कौना, छोड़ दे, बस बहुत होइगा। गलती करिस, जा हार वार लौटा दिया जाए। का करे, वही के नादानी रही, पैसन में अंधरिया ग रहे, देखावा चाहत रही, देखावा। हाँ, छोटका के देखावा चाहत रही। अरे तो काकी देखावा में यहाँ इतना घर बर्बाद कर दिए, 2-2 लाख रुपया उड़ा दिए एक एक सेकंड में यहाँ कम हुआ थी। अच्छा चला ठीक है बड़काऊ, उड़ाई दीन तो छोड़ा, छोड़ा, हटा, पछाड़, पछाड़ वैसी। नहीं, हमका छोड़ा, हमका छोड़ा, छोड़ा, छोड़ा। अरे हमका छोड़ दे, छोड़ दे बड़काऊ, छोड़ दे रे, छोड़ दे। हाँ, छोड़ दियो तू बच्चा, हाँ छोड़ो, हाँ छोड़ा मैं। भागा दीदी, भागा उठ के जल्दी से। छोड़